सढ़ुआइन, अरे ए सढ़ुआइन। आवा, आवा सढ़ुआइन, घर से बाहरवा हो, जीजा तोहर करत बाटे बैठ के इंतजरवा हो। आजकाल तोहरे मुँहे सुबेरे सुबेरे बहुत गाना निकलत बा। हमरे बिना तो ऐसन गाना कभो ना गाया, इतना दिन होई गए। अरे त अब तोहूँ जौन जौन बात करत बाटू, अरे अब खुशी के माहौल है, अब गाय दिए भैया, और का। और एक बात तू हमके ई बतावा कि कैसन आज बड़ा खुश बाटा? अरे तो भैया, अब सढ़ुआइन आए बे एक साल बाद, अब खुश ना रहब त का दुखी रहब? जैसन तू कहि दे, आज तोहरे मन के कह दी। एक बात तू हमारे जानी ला, ज्यादा खुश होया जिन, हाँ, ना त हम एके भेज देब अपने अम्मी खिया। अरे तोहे भेजे के होए, तू भेज द भाई, ओकर हमें कोनो दिक्कत बाटे ना, तू भेज द, हम जाए के फिर लिया आउब। अरे तो हम अपने घरे वाले से मना करवाए देब, केहू आवे थोड़ी ना दे इनके, बड़ा खुश होत बाटे। अच्छा हे देखा, अब तू ज्यादा बोला जिन, तू चुपे रहा, पहले हमें अपने सढ़ुआइन से पूछे दे। कहो सढ़ुआइन, तू सही में चली जाबू अपने घरे? अरे नाही जीजा, हम जाब थोड़ी ना, दीदी कैसी कहे दे। ला, देख ला, ई भई न बात। का दीदी, अबे हमें आए ज्यादा दिन भवे ना किहा, ऐसी भगावे के कोशिश करत रहत हो। ज्यादा तू टिपी टिपी बोलू जिन, हम बताई देत बाटी। अरे, कहाँ ज्यादा बोलत बाटी दीदी हम, पगलाई गई बाटू का तू? अरे ए मोटकी, हमरे घरे हमार सढ़ुआइन आए बा, ज्यादा ते जिन बोले, हम बताई देत बाटी। हमें पता रहन, तोहार नीयत सही बाटे नाय, हमरे दोनों में खाली झगड़ा लड़ौबा तू, यही के मारे हम लियाए के आवत नाय रहे। अरे ते अब वही बात होई है, अब मनई जौन बात सच्चाई बतइहें तो ओकर मतलब नीयत नाय सही बा। अरे हम कहत ही इतनी दिन बाद आए हैं, थोड़ा 2-4 महीना, 6 महीना घूम टहर लेइहें, तो का कोनो दिक्कत उक्कत होइ जाए का? हाँ, दिक्कत तो होइ जाए, तोहरे जैसे आदमी जौने घर में रहिहैं। अरे जीजा, अब ई सब बात छोड़ा और हमके ई बतावा कि तू पहिले तो बहुत गोरा रहा, इतना करिया कैसे होइ गया? अरे अब का बात बताई सढ़ुआइन, अब तोहरे दीदी अब चाहे जौन करवावे। अरे का होइ गया, बतावा तो, का करिन दीदी हमरे? अरे अब तोहसे हम का बताई, यही जान ले कि हम रात के सोवत रहे, हमें मसा बहुत काटत रहन, तो तोहरे दीदी के हम बोल दिए कि तनी के धुआं सुलगाए दे, मच्छरवन भाग जाए। तो भैया इन का काम करिन कि जोने घर में हम सोवा रहे, ओमन धुआं सुलगाए के और कवाड़ी कइ दिहिन बंद, और उधर मच्छर तड़पड़ात हैं और इधर हम करिया हो चला गए। अच्छा, ई बात बाटे, तबे हम सोचे कि कैसे इतना पहले गोरा रहा और कैसे अब थोड़ा मतलब सांवला होइ गया, वही हम समझ ना पावत रहे। अरे अब का बात बताई हम, तोहरे दीदी जहाँ रहत हिन न, वहीं नरक मचाए रहत हिन, नरक। हे देखा, ज्यादा बोला जिन, हम बता देत बाटे, तोहे ना समझ में आवत रहन कि धुआं सुलगाए है, बाहरे ना निकल पावत रहा। अरे अब ऐसे कैसे बाहरे निकल जाब, बतावत बाटू, दरवाजो तो बंद कर दिए रहू, तब कैसे निकल जाब? दरवाजो तोड़ के निकल जाब का? तुहू जौन जौन बात करत रहत हो, किम्मन से निकल जाए, बिल मोक्का बनाए के निकल अब दरवाजवा में। निकल गया होता, बिल मोक्के बनाए के निकल गया होता, टिटिहरी अस तो है। अब ज्यादा तू टपर टपर बोलो जिन, हम बता देत बाटे, ना तो हमार पारा गरम होइ जाए। हे देखा, तोहरे हम पारा के ठीका ना लिए है, तोहार पारा चाहे गरम हो चाहे ठंडा हो, ओसे हमें कोनो ले दे के ना बा, बता देत बाटे। तोहसे तो भैया बातें करे बेकार बा, यही जान ले। चल तू ए सढ़ुआइन आज हमरे सथवा, आज तो तोहे हम पूरा अपन गांव देश घुमाई दी। हाँ जीजा, चला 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 घुमाई दे। अरे अब तू इतना गुस्सा में कहाँ के देखत बाटू? अरे लियाई जाते थोड़ा अपने खेतवा तो हम तो घुमाई दी, कम से कम जाना सुनत रही तबे तो सही रहे। तनी के खेते बा, वही में जात है देखावे। चला, हमहू चलत है सथवा। अरे ला, अब फिर वही बात करू। अरे का करे तू चलबू संगवा? दुइये परक चलबू, अबे हाफे लगबू। का मतलब निकले तोहे जाए से? ज्यादा तू ना बोला करा, हम बता देत बाटी। अरे ला, अब फिर वही बात करू। अब न बोलब तो कैसे काम चले भैया? चला ठीक बाटे, अब धान काटे के सीजन आवत बा न, जाब न धान काटे, देखब कैसे अकेले काट लेत है। अरे अब ओकर हमें कोनो टेंशन बाटे ना, धान काटे के मशीन हमारे आई गए बस सढ़ुआइन। हाँ, अब हमें धान काटे के कोनो टेंशन थोड़ी ना बा, हमार धान तो अब समझ ला वैसे ही कट जाए। हाँ, उन्हें तो काट लेइहैं, एक बार पूछ तो ला। कहो सढ़ुआइन, धान ओन न काट पाबू का? अरे नाही जीजा, हम धान वान कभू काटे थोड़ी नाही है, हम धान वान काटे न जाबे, हम सिर्फ घूमे जाबे। धान काटब तो हमार गोराई चली जाए। अरे भाई, तू काहे कितना परेशान है? तू चला, तू हमरे सथवा धान कटवाई ले, हम तोहे बिना लाए दे फेयर लवली, तब तो गोराई जाबू। अरे अबे ना हो, झुठवई परेशान होत बाटिन। अरे चले हमरे सथवा, दो तीन चार दिन कटवाए लेहीं आपन। अरे करिया थोड़ी ना होए देबे इनके, क्रीम पाउडर लाली लिया के रख देब, 2 दिन के कटवाही बा कट जाए, फिर आपन लगाए लगाए फिर गोराई जइहीं, का दिक्कत बा? नाही, हमार बहन काटे उटे थोड़ी ना जाए। हाँ, उ कबहूँ घरे ना काटे, तोहरे किहाँ जाए धान काटे? ए जीजा, हम धान उन काटे ना जाबे, हम सिर्फ घूमे चलब। अगर हमें घूमे लिया चले कोई तब बतावा। अरे तू घूमे के बात करत बाटू, तोहे हम ऐसन ऐसन जगह घुमाए देब ना कि कबहूँ सपना ना देखे होबू तू। ठीक बा जीजा, चला हमके घुमाए दे, हम घुमहिन के मारी तो आइन है। घर में तो हम एक जगह रही थे, सिर्फ घर में पड़ी रही थे, और घरे वाले तो हमें कहीं घूमे टहरे तो जाए ना देते। चला यही बहाने हम तोहरे घरे आई ही, चला हमके हर जगह घुमाए दे। अरे ये घुमाई पइहैं, इतना कंजूस मनई हैं, जेब में से 2 रुपया निकलत ना, चलिहैं घुमावे, बहुत घुमाए वाला भा हैं। अरे ए मोटकी, ते ज्यादा जिन बोल, हम बता देत बाटी, कंजूसी हम पहले करत रहे, अब थोड़ी ना करे, अब हम बहुत बदल गया ही पहले से। हाँ हाँ, वो तो हम देखत है तू कितना बदल गया है। ए जीजा, अभी सब बात छोड़त जा तू लोग और चला हमके तू घुमाई दे। हाँ हाँ, चला चला, चला तोहे घुमाई दी। चला, अकेले कैसे लिया चला जाबा? चला, हमहू आवत है पीछे पीछे।